सुने झरोखन दादा प्रधानी लड़त हैं, बैकोट आइबे। का बात करे? अरे तब यार। के कहत रहा? सुने है यार, गाँव में बतावत रहे माइयन। के बतावत रहा? बाटे ने यार। प्रधानी लड़त हैं? हाँ। अपने झरोखन दादा? हाँ, हाँ। ए झरोखन गोसाई? अरे तब लड़त हैं लोग। बप्पा रे बप्पा, सरवा हमका पता ही नहीं आई बे। हाँ। सही बतावत है? हाँ, सही में। अरे, अपने झरोखन दादा लड़त हैं? हाँ यार। अरे, यही तो खुशी की बात है। अरे, खुशी की बात आबे की है। जीत जाते हैं, भगवान से ये मनावत है। अरे यार, तब तो खुल के वोट दिया जाए। अरे, खुल के दे। तब तो यार, प्रचारो किया जाए। अरे, खूब। अच्छा ना, प्रचार करे चला, पेट्रोल फुल करवा लेवा कर भाई। अरे, फुल एकदम करवाए। पेट्रोल एकदम फुल करवा लिया दू चक्का में। एकरे बाद चाहे जहाँ घूमा सारे जी। प्रचार के बाद में सुना, अरे, चला घूमे। अरे। खाली पेट्रोल डलाए लेन से बस। पेट्रोल डलावा तक मिलत रहा, बस ओकरे बाद निकल रहा। रात के सथवा चला, ओकरे बाद निकल रहा। ओकरे बाद कमाई काट दे, वैसे बगलिया आइली। हाँ। बगलिया से काट निकल चला। का देख थोड़ी पाई। ना, वो तो अगवा रही। लेकिन एक बात बा, जीत जाई तो ठीक हो रहे ना। हाँ, हाँ। जीत जाई ठीक रहे। हाँ। कहाँ है, दिखात ना है। पता ना यार, दिखात ना है। हमें जान चौराहा पे गा हन का? असल में का करबे, प्रचार करते हैं ना। हाँ। अब चुनाव लड़े के तैयारी करनी पड़े, घरे घरे जाए के पड़े, घरे घरे वोट मांगे के पड़े। हाँ, कुछ दिक्कत ही बा। अरे, इतना आसानी प्रधानी आई, जिताई जात। हाँ यार। हाँ। अरे, अरे दादा, जय राम। जय राम, जय राम। और बेटा, ठीक बाटा? ठीक बाटे। और सब मजे में है ना? हाँ, एकदम। झरोखन दादा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बस ऐसे झरोखन दादा जिंदाबाद, जिंदाबाद। सुना जाए चुनाव लड़त है। हाँ, हाँ, रच के चुनाव चिन्ह है हमार खटिया। ये बताओ। हाँ? चोरी चोरी चुनाव लड़ा जात है? ना, चोरी चोरी एक ना। चर्चा क्या है हमसे? अरे। जानत हा गाँव पूरा हमार पहुँच बा, और जब तक हम डोलब तहर में वोट न पउबे। बिना हमसे पूछे तू चुनाव लड़े लागे। हमारे सब बताई दियो। ई तो रोहित भाई हमका बताए तू चुनाव लड़त है। अरे चुनाव लड़त है। तब हम तोहार सपोर्ट करत ही। हाँ, बाटी हम। हाँ। घबरा जिन। हाँ। टेंशन नहीं ले खर्चा पानी के। प्रधान अब बैठा यार, बैठा। खड़ा बतावा तू। का प्रधान होई खड़ा है? टेंशन नहीं लिए खर्चा पानी के। हाँ। बाटी। तू तो जानत है जब प्रधानी लड़बा तो कुछ धरे होबा तबे लड़बा, हाँ, हाँ? बाटी टेंशन नहीं लिए। यही बतावा, प्रचरवा कहिया चालू होई? प्रचरवा ही है। तू तो मान ला गाँव गाँव घूमत होबा। हम गाँव गाँव घूमी के वोट मांगे जात है? हाँ। का माहौल चलत बा, जीत जाबा? एकदम 100% बा। बैकवर्ड सीट आवत बा ना? हाँ, बैकवर्ड सीट आवत बा। तब बा, तू खड़ा ही होई है। एक नंबर बाटी प्रधानी में। एक नंबर बाटे? एक नंबर। जीत जाबा यार। झरोखन दादा जिंदाबाद, जिंदाबाद, झरोखन दादा जिंदाबाद, जिंदाबाद। ऐसे सेवा करे लाग जा। हला पैसे 2-4 रुपये। रे 2-4 रुपये तू ऐसे जीतबे? 2-4 रुपये कौन सा का होता है? ला, ला, ला। इतना हमसे खुशी भए कि हमार दादा चुनाव लड़त हन, कुछ मिले हमारे सब 2-4 अरे, टेंशन नहीं ले। मतलब फुसलियावत है का? टॉफी लेके का 2-4 रुपये जहाँ पहुँचे, जहाँ पहुँचे बेटवा रे, ऐसे जहाँ गाँव पहुँचे, जहाँ भीड़ अच्छा, चुनाव चिन्ह खटिया है? हाँ, खटिया पे लेब। खटिया पे लेबे? हाँ, खटिया पे लेब। अरे यार, तब तो इनका चुनाव चिन्ह खटिया है। खटिया पे लेब, जैसे मन करे मतलब वैसे तोहार खटिया निकल जाए। निकल जाए ना? निकल जाए। अरे, वो ऐसे सरका धीरे धीरे। हाँ, निकल गई, खटिया निकल गई। निकल गई। हाँ, चला। ये बतावा। हाँ? ओठिया बनत बा, कुछ कि नहीं? ए, मेहरारू लड़के लेकिन एक चीज जान ले, गद्दारी जिन किया पब्लिक साथे। हाँ। गद्दारी करबे तो एक वोट न पउबे, एक ही ना जीतबे ने। अरे दोबारा मौका ना मिले। हाँ। गद्दारी। अपने गाँव का चलत बा, समझ जानता है? का चलत बा? एक दाईं जीत गए, हाँ। फुसलिया कैसे? हाँ। एकरे बाद काम ना करत है ना, अपन बनवाता है। हम जनता के सेवन करत। जनता आप सब जान ले कि गाँव में यही चलत बा। पहले एक दाईं फुसलिया के तोहसे निकलवा ले ही वोट तोहार। 100-200 दिखाई के, ओकरे बाद ठेंग, या घूमा उनके पीछे पीछे। तू सब एस जिन किया, जे अपने घरे खड़ा होत होई, जे बहुत खास होई, वही जिताया, नहीं जिताया जिन, ये परेशान रहबे। हमारे सब की न्याय। गाँव प्रधान सारे बेकार हैं कुल, जाने? ये हमरे दादा खड़ा होता है, इनका जितावत नहीं आता। हाँ भैया, सपोर्ट करा जाए, खटिया हाँ, चुन चुन। झरोखन दादा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। झरोखन दादा जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। दादा, तू जीत जाबे, घबराए जिन। हाँ। लेकिन खर्चा पानी हमें से समझे रहे। बिल्कुल फुल पार्टी हाँ। आ सुने, जब प्रचार हो बताया, हमहू सब चला दू चक्का ले घूमे। घूमे ना। हाँ, हाँ। प्रचार करे। आओ, तेल डलवाओ भाई, दू चक्कर। तेल फुल करावे के पड़े। टंकी फुल रहे, एक दाईं फुल कराए, जौने एकदम उड़त रहा। उड़त। एकदम हवा में उड़ा। हवा में। हाँ, हवा में। चाहे मरा, चाहे जिए। पैसा सुना, पैसा जिन डराया कि पैसा खर्चा होई। ए, जितबा ओकर कइए गुना तोहरे लगे आ जाए। है ना? हाँ, परेशान होए जरूरत नाहीं है। और सुना, हम सब अब चलते थोड़ा गाँव देश में बैठब उठब। चलते हैं गाँव देश में बैठब उठब, थोड़ा प्रचार करब हार के ना। प्रचार करे चलते ही। थोड़ा ये बता, 1500। 1500 देबा, तबई काम बनी। चला, जैसे जहाँ जहाँ बैठब, जहाँ जहाँ बैठब, केहू कहे का यार प्रधान, प्रधान तोरे घरे कहे ना, कह दे, हाँ, कहीं जाओ तो खर्चा बर्चा का कहाँ से करब? ए, जब झरी झाटी ना जी अपन देखत है, एक चवन्नी नहीं। अरे हम बाटी ना, हमरा रहते तो टेंशन होए। पता लागे खाए के घरे ऐसे ढेकरत रहे हम सब। तू टेंशन नहीं ले, बाटी है। तू सब बाटे? अपन, तो हम सब चली? इस वीडियो एंड और पार्ट 2 देखने के लिए कुछ दिन का वेट कीजिए। धन्यवाद।